बच्ची हो, तोहार देखो, वही सुनी है, है। अच्छा, और लड़का आवा है, चलो देख लिए चले। चला आई तनी। पसंद कर लिया आपन। हाँ। धीरे। आओ। नाहीं, पानी वानी पी लिया भैया, पी लिया पानी। पिया जल्दी यार। अरे धड़कने लाग है का? अरे यार, दिक्कत आवा यार। अरे तो भैया पानी वानी पियो भाई। पी लिया पानी। पिया पानी। पी लिया। हाँ, हाँ, पिया पानी। नहीं भैया, पिया, हम पानी वानी पी नहीं, सब केहू पी लिया। कहीं धीरे धीरे, कहीं धीरे धीरे। सब केहू पिया भाई। मुँह से निकाल के। अरे नाही, खाए दिया, काहे निकरबा? दूध जात नहीं करिए सारे के। हाँ। अब तो ला लिया। यार, गुस्सा बहुत तेज के ऊपर लागत है। अरे। भर ले यार, सारे इकट्ठे तो। आँखी निखरी आती, मुँह डोला करा था। वो पी लिया, वो पी लिया। बस सारे भाई। खाए ना, कुट के। नहीं, नहीं, सब केहू पानी पियो भाई, पानी पी लीन पानी जात ना है। पी, हाँ। नाही, दुआरे पे आए, पानी पत्ता पिया जात है कि? पानी, ये तो है, ठीक है। हाँ, पानी पी लिया। चुप धर। अरे, सब केहू के लिए दिया। अरे यार, तनी का दू तो बिल्कुल। अरे, खा तो सारे, आराम आराम खावा जा सारे के। अरे, तो आराम आराम से साथ लेंगे यार। दोबारा सारे, ये का होता है यार? का बा? अरे सारे, तू खाया, खाया सारे के। यार, वो खा जाओ, ये खुद लेके। का? अरे यार, इतने बड़े गुस्सा हो जा तो ससुर। देख सारे, दो बिस्कुट खा लिए मार। अरे तो दो ठो बता, एक काम चला यार। तू पानी पी ले। हम देखवावे सारे लाए हैं, तू खुदे देखवावे लाए आई। पानी पियो तो हम कटवा। अरे तो कौनो बात नहीं ना, पानी पी लीन जात है। पानी पी नहीं ले। भैया। नहीं, पानी सब केहू पी लिए भाई, पानी पिए जात है। पानी पिया। तू सब केहू पिया पानी। अरे यार, बुलैनिया से देता तनी मोना देता तो यार। तू को का कहा था? का कहा था? चुप। तू नहीं, तू नहीं। बीड़ी की ना मुंह नहीं कब खोले के चाहिए। हाँ, सब कुछ छोड़ा, एक काम करा। हाँ, बताओ। चले ले यार, लड़की देखा चली जा रही है। हमारा नहीं याद है, बैठ। हाँ, तो। जब देखा पानी पिया। चाय दिखवाई करा, चला। देखा जल्दी से, चली। जा, उठ। कहाँ था, कहाँ बताओ? अरे, वो कहाँ जाए, देखे तो अंता बहन। भाई, तू देख लिए बिटिया का। हम? देखा, अरे, तो देते नहीं पति, थाल से बोलिया थे, था, तू था, तो बताओ नाम था। तो देख ले। देख ली तो इतने साल में मोहना था तो यार, मोहना खुलवाओ यार। मोहना खुलवाई? तो देखा। ले, देखा। मुँह देखा, देखा हम पहले। सार का निहार नहीं चले। गाय है मुँह नहीं है, तेरा दांत नहीं कीन जा। गाय है दांत नहीं कीन जा, ठीक है? ई पिया है। ठीक है। हाँ भैया, देख लिहा, पसंद कर लिहा आपन। फिर नीक बेकार देख लिहा आपन। हाँ, हाँ, देख लिहा कस के। अरे यार, ई तो अंगूठी पहले आया। का अंगूठी पहले का भाई? हैं? हाँ, का ना? अरे फट गई है का रे? अरे नहीं यार, पहले की नहीं ना। ठीक है। ठीक है, बैठा। चटाक, चटाक। चटाक, चटाक, चटाक। बोला। ये दुआ से कह दिया, नहीं तो देर से पहले हमका कहीं अकेले में बात करे के लिए। भैया। का बोलता है रे तू भाई? अरे यार, सही था, तनी तो देर से पहले हमका अकेले में बात करे देबा। अकेले में बात करे के मांग। उठ। शादी का बियाह था, पहले ही जाता हूँ अकेले बतिया लेके। अरे कौनो बात नहीं ना भैया, अब आजकल के जमाना है, बतला लिया दिया इनका, इनका व्यापार करे का है। हाँ, बतला लिया दियो। बतला लिया दियो। जा। तोहार मुँह पकड़ी कर कुट, कुट, कुट। चला। कलबू, चला। नीचे देखे है कि ऊपर देखत है? अरे देखत तो हबे, लेकिन बिना देखे तो काम चलत। देख लियो। अरे उपला दे चपलवा तो हटाओ। मोहना तो देताओ। देख लियो मुँह। बड़ी तला मा आवत। अच्छा, ई बताओ, कितने कक्षा पढ़े या? अठवाँ ताईं पढ़े ही। अठवाँ ताईं पढ़े। अच्छा, अच्छा, वही जौन जूनियर हाई स्कूल है ना? हाँ, जूनियर हाई वही स्कूल। जूनियर हाई स्कूल में हमहू पढ़त रही। हमहू वही में पढ़त रही। देवाली दुलू दी धई एला एला, धई एला एला, धई एला एला मारत रहे। तू तो मारत रहे। हमहू के मारत रहे। हाँ, वही तो। अच्छा, ई बताओ, खाना बनावे आवत? हाँ, खाना बनावे आवत है। का का बनावत? सब चीज बना ली। दाल दऊ हमरे साथे नहीं आवा। दाल जब से दाल धले थे निकला, तब से ताना ही तान, ताना ही तान हमार बजाए है। दाल सुनात नहीं, ता ता। चला ठीक है, और बताओ का हाल चाल? और बढ़िया है, तुम ठीक हो? अरे हम तो ठीक है, यही ठीक ना होए तो हियाँ तक कहाँ पहुँची और तुम्हारे मम्मी पापा सब कहू? मम्मी पापा सब ठीक हैं। ये जौन एक ठो खलूट खलूट बुलवा है, जौन बुलौना नहीं हमरे साथे। हाँ। या था ताल ददा हमका लिट्टा देतावे लई दला। ताल ददा माथे तीन ददा तो ससुरी बुलिए माल दे भर आए, दी खा बुलौना बुलीवन तो दे फैला। हाँ। यही बले अब की हम सरे सचेत होई थे, आज थार के बोले तो यहीं थारे तो दिलाए दी। हाँ, सही है। अच्छा ही बताओ, अब अहिन जाए के मत बोले, अम्मा तनिए का ठीक है, तुम साथ आबू। ठीक है हमका। हाँ। चला जाए। हाँ, चला जाए। ए बुलऊ, आई ता हो, चिल्लाना। चला। होई बा बे? अबे नहीं बुआ, खाली अबे बात सही से आई बस। होई गया बात तो? हाँ, बतला ली। ठीक ठाक है? ठीक ठाक, ठीक ठाक, ठीक ठाक। है? हाँ, ठीक ठाक। तो कहबे, तो शायद यहाँ का शायद कैसे पसंद करी? अरे तो होली ऐसी तैसी थाले मत भाई था, तू तो थाले बाहर मेहरारू पसंद। यह निउरावा, निउरा। निउला दाता, ले, दे, दे। तो साहब वही तरह के तरह है। बप्पा बैठना अच्छा, ए दादा, हमसे यहाँ तीन पाँच न तला, अब तो दौन मियाँ बीबी लादी तो ता तलिए तादी तो ता बेलबत अबे सारे चाहे तो सारे सब हटा देबे हम। अब कुछ नहीं होई सतात। दौन होई तला, तौन होई दा। भले तलत हो, बताओ। देखा था सारे का? यार, चुपाई मारा, शादी ब्याह हो जाए दिया, त उछर्या कूदे चाहे जब नहीं मारब चबरा छुलूका बहिन, तारे मूत मरबा। अरे मालत, मालत मोथा दाढ़ी पात दे तो हाल का मलबा यार, बतावा। चला, अच्छा, चल, चला होए। चला भाई। अरे तहा तो हम निहुल दात ही, थोप थोता, थोप बजाओ थाले, तो जितना बजावे तो। अरे के ठोक बजाओ का नहीं कहते, अच्छी तरह से परख लिया, देख लिया, मतलब वो है। अरे नौसिखिया लौंडा ही यार दादा। हाँ भाई, ओका देख लेने के बाद में कहा कि अम्मा के कहा कि ना है तो अम्मा हमार का फंसा दी। ऐसा है कि लड़कवा तनी के हकलात है, पर जाया ना बहुत कमासुत है। तो कौनो बात नहीं ना, तनी के हकलात तो कौनो बात नहीं ना, हाँ। बहुत कमात है। हाँ, रुपया तो बहुत कमात है, 1 मिनट के नहीं बैठत। नहीं तो फिर ठीक है, कौनो बात नहीं बच्ची। लड़कवा तनी के बिटिया ठीक ठाक है? हाँ, ठीक है दादा। अच्छा, अरे, वो तो अच्छा, देखे अच्छा। होइहैं, बतियान होइहैं तो तुतलात है, नहीं तुतलात है। हाँ, बिटिया कमाए के खवावे वाला है, बड़ी मेहनत, बड़ी मेहनत करा, करा था। यार, तो होली तने यार। अरे, टहल बूत मार करा, करा था, कतौ उनकी टहली, कतौ उनकी टहली, कतौ उनकी टहली। तू तो जैसे चक्की पुक, पुक, पुक यार, यही तो है, हम पर से हमें गुस्सा लागत है। और जौन यही पे हम कहा शादी किया तो होत नहीं सारे को। तो सारे बाप बेटवा एक तरह है। ए, देख। लबल, लबल दादा ना तल। चल, सारे पहले। हाँ, चल। हाँ, चला। चला, दादा, चले। ए, तो यार नंबर मत बता दे यार, फोन पे ते बात चले यार। चल, सारे नंबर हम दे देबे, चल। यार, तली कहाँ है? हाँ, चला, चला। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला यार, बहुत चला यार। सब फिट है ना? हाँ, ठंडी तो पड़ता है। नहीं यार, का कहिए आदमी, ढंग से चला जा। कुछ न तो ये ठंडी पलत है, बस यही बोले यार। बैठा, बैठा। बैठा। आओ। चलो। ओहो। ए, बैठ हुआँ। बैठती नहीं हुआँ। तू तो ले तब तो बैठ जात, हम तो बैठे नहीं देवे नहीं उनसे। पिड़हिया तोहार चूता रहा है।